भैया और बहिनी, अबकी एकदम झूठ बाजार एकदम गरम है। रुक, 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 रुक। सुनो, सुनो गाँव वासियों, अब की बार चुनाव के माहौल फिर गरमाइ ग बा, जौन की एक तरफ दीपू आपके पुराना प्रधान और दूसरे तरफ रंजीत गाँव का। सुना, सुना गाँव वासियों, अब की बार माहौल फिर गरमाइ ग बा, जौन की एक पुराना प्रधान दीपू और दूसरे तरफ आपका नया प्रधान रंजीत, ईमानदार नेता। अबकी जानता भैया? हाँ। नरभानपुर विकास एकदम निश्चित है, अबकी दीपू खेल एकदम खतम है, जान ला। अरे नाही भाई, अबे चुनाव ना बाकी ना है, अबे दीपुआ पता ना है कौन कौन खेल करे भाई, ओपर हमका विश्वास ना है ना। जानता हो, ई प्रिंसवा और रंजीतवा मिल के लागत है हमार कुर्सी छीन लेइहैं। इन्हन के कौनो ना कौनो जुगाड़ करे के पड़े। सुना, तू जिन परेशान हो प्रधान जी, हम ही पूरे गांव में अफवाह फैलाए देब कि रंजितवा अगर प्रधान बन गया तो पूरे गांव वाले की जमीन कब्जा कर ली। हाँ यार, वो पूरा खेतवा उतवा, घरा पे अपने घरे वाले के नाव सबके पट्टा करवइया हैं। चला, एक काम करा, चला, इनके कौनो जुगाड़ करे के पड़े। चला भाई। देखिए, फाट पड़ता बहिने, तू अबे जोटे शुरू ना भवा तबे, तबे ताई का लड़बे तू? कहो, हे सुना। अरे, एक ठे बात सुने कि नहीं? हाँ। अरे, रंजितवा चुनाव लड़ता है अबकी प्रधानी के, और जानता है जौन ई गौनम तलबवा है, जे जे ओपा कब्जा करे हैं, जे जे घर दुआर बनाए हैं, ओका खाली करावे के एप्लीकेशन दे है बाबू। और लगभग मान के चला सबके घर गिर जाए। एका पूरे गांव फैलाए दे कि ओका प्रधान ना बनाई दीन जाए, ठीक बा? एका बहुत अंदर तक बात यही, बहुत बहरे ना, अंदर अंदर सबको बताए दे, ठीक है? भैया और बहिनी, अबकी एकदम झूठ बाजार एकदम गरम है, तो ओका आपका कौनो भी सवाल हो तो रंजीत भैया से पूछ लेत जा। अब केहू भी केहू के बहकावा में ना आया। अब बुलावत है हम रंजीत प्रधान का। हमारा प्रधान कैसा हो? वाह, वाह, वाह। हमारा प्रधान कैसा हो? हाँ, रंजीत यादव जैसा हो। ले प्रधान जी। अगर तुहार सबके कौनो सवाल होए तो बिना झिझक हमसे पूछ सकत है। कौनो सवाल ना रे प्रधान जी, एक नंबर काम है, वाह, तो अबकी सबके केहू बहकावा में ना आया, दीपू के बहकावा में तो कतई ना आया। अबकी सबके वोट दे और हमका जितावा, पूरा काम एकदम भरपूर कराओ। तालियां। बस यही के साथे हम सभा समाप्त करते ही, सब केहू आपे आपे देखे रहा, वोट गलत जगह न दे जाया। तालियां। वाह, नेताजी कैसे हो? कैसा हो? हमारा प्रधान कैसा हो? रंजीत यादव जैसा हो। यार जानता है प्रधान? का भा? यार रंजितवा तो यार पूरा प्लानवे से हार चौपट कइ दिहिस आपन। काहे? अरे यार पता ना कौन बूटी सुंघाइस, पूरा गौना वाले वही कोरिया पलट गए एकदम। तब का भा, अबे तरकस से देख के तीर निकाले रहेन, अबे तो कहू तीर आए खोपड़ी में, देखा का का रहत। अबे देख के तरकस से एक के तीर निकला रहन ना। अब दूसर बात सुना, जहाँ जहाँ सालन के पोस्टर लागा है, सब पोस्टर फड़वाई के ओकरे ऊपर से आपे पोस्टर चपकवाई दे हुआँ। और रवि से एका बतला ले। चलो जाते हैं हम रवि से बात। हाँ, रवि से बतला के सारा पोस्टर वोस्टर फड़वाई के हटाओ साले के। लेकिन ये साला कर क्या रहा है यहाँ पे? अब की बार मजाक ना आया है, ई क्रांति आटे। अबकी बार हम दीपू के सब जितना करतूत बा पूरे गाँव बताइ देबे का, जान लिया। हाँ, सारे के बताइ दे, ओके पूरा प्रचार कइ दे। और का? अबकी नरभानपुर के बदलाव चाही। अबकी तोका प्रधान बनावा जाए, दीपुआ को ओकर सब पोल खोल दे। और का, अबकी सब हम बताइ दी जितना बाटे। सब केहू ऐसे अगर साथ देत रहबे ना, ओका सारे के उखाड़ के फेंक दीन जाए। अबकी तोका प्रधान बने का, जान ले। अरे हम तो बने ही। अरे जान ले, बना है राजू। चला ऐसे सबके प्रचार करा, चला। और का, चला। चला ओका सारे के ध्वस्त करे का है। अब बहुत होइया, अब रंजीतवा के हरावे के एक्के रास्ता बचा है। का? ओका रास्ता से हटाइ द्या। फिनिश। कहो, ई बतावा, अगर कतौ पोल खुल गए तो? अरे नाही यार, जान से ना मारा, ओके हाथ पैर तोड़ दे, प्रचार उरचार ना करावे के पावे, बस जनता डेराइए, वोट सब हमका मिलिए। हम तो सोचे रहे उड़ाइ दे, उड़ाइ दे। नाही, ऐसा ना करा यार। चलो, हाथ है गोड़ से काम चलाए दे हो। सही रहे। गाँव बीचों बीच मारे। तब तो यार। ना, ये पे विचार तगड़ा करा, ये सब जान ला, ये भारी हो जाता है। तोहरे ज्यादा गर्मी है, गाँव के बीच में का करे मरबे? तो एकांत में देखा, मुँह बांध के तोड़ दे हाथ पैर, बस इतने करे का है, जा। यार, बात तो सही कहा था। हाँ, बेइज्जती हरवैया हमका एकदम इसका तू। हाँ यार, ना, तब मनई जान ही को नहीं मरवाए, तब तो हार जी। चला, चला, जा, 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 एक काम निपटाए का, और बताइए, फिर हम चलते हैं, थोड़ा चेंज करी माहौल। ए, वाह, वाह, देखाता, देखावता जंगलो। वाह। हाँ यार, वो ऐसी अच्छा टाइम ना मिले। सही आवा, कहा था। आवा। काम बताई। हिया, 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 हिया। का भैया? तू ज्यादा अंग्रेज होइ गया है। का बा? पूरे गांव तो चुनाव के मारे है, ऐसे तैसे कहि दे तो प्रधान बनबे। के है तू सब? अरे केहू होई, पहले तू ले आ। मार, टूट जा गोड़ हाथ, मार गोड़। अब हम एका वायरल कर देब, हम वीडियो इनके बनाए ले, अब बच्चे के बताई तब इनका, अब इनका अच्छी तरह से हम फंसाए देब, अब इनका हम। अरे कौन है रे? रुक, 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 रुक। अरे भाई, ये का बा, का बा, कौन रहन सारन? के हो, कौन रहन? अरे, अरे सारे बहुत मारे रे यार। ऊ दीपुआ एक आदमी ना रहन है? महूक लागत है यार, वो नहीं सब रहन भाई। एक हाथ है कुल तोता डैन। अरे, त अगर वो सब होइए ना, छोड़बो ना करब उनका। वो नहीं सब है चुनाव के यार, ऐसे रंजिश। डॉक्टर के चला पहले। अरे, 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 देखा। अरे यार, लाग बा, बहुत लाग बा। हाँ, यार। उठा, उठा तो। यार, उठ ना पावत है। उन्हन का छोड़ब ना, अगर जान के अगर वो सब है ना। अरे, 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 बहुत यार, उठ ना पाऊँ हाँ, यार। उठा, उठा, अरे, हिम्मत करा, उठा ना। अरे यार, कैसे ये लाग बा। चला, हम गड़िया लेके आई भाई, हम गड़िया है, हम तो, ये तो आ रहे, इसे घूमा चाह रहा था, ये चला रहे। अरे, अरे, हाँ, उठा। वही काम है। अरे, तो छोड़ब ना, एको जने के ना छोड़ब। ओका सारे हमका लाग हुए हर के स्वाग मुना देखे। ओका जीते ना देगा। छोड़ब तो ना। ना। चला, चला, तो पहले दवाई ली तो काम बताई। चला। अरे भाई, तो दीपू का आदमी है हो, ई तो हरकेशवा आटा है और रविवो मारे है सार। अरे भाई। ए, पांड़े भैया देखा था। ई कौन हरामखोर डाले बा यार? अरे भैया, ई तो गांव भरे जितना छोट बड़ा लड़का बूढ़ जवान सबके आगे ही चलत बा, जान ले। सब एका देखत हैं। अब का होए यार, मारे बेइज्जती करा देहा भाई तू सब यार, तोरे सबके ऊपर भरोसा कइके। हमार का होए? सब मारा बेकार कइ देहा यार तू। वो प्रधान बन गया, छोड़बो न करे हमका सब। कहो चुनाव भा ना, सब वहीने छोड़ छोड़ भाग लेहेन। बतावा, अबे चुनाव मान ले हम जीतू सकी थी। कहू यार, दीपू क पर्सवा तो एकदम से खाली है, रंजीत वाला एकदम तो खचा खच दबाए के भरा है। का प्रधान, गए अबकी भैंस पानी में? होइ गया काम। गिनती शुरू होती है, सब जने आपन आपन लाइन अलग अलग लगाए लेत जा। गिनती के पहिला का पक्ष पूरी होइ गई है, जेहमा रंजीत का 57 वोट और दीपू का 7 वोट मिला बा। गिनती के दूसरा बक्सा, गिनती पूर होइ चुकी है। रंजीत का 62 वोट और दीपू का मात्र 2 वोट मिला है। अंतिम बक्सा गिनती पूरी होइ चुकी है, जेहमा रंजीत का 49 वोट और दीपू का मात्र 9 वोट मिला है। प्रधान पद हेतु कुल वोट 186 है, जेहमा से रंजीत का कुल वोट 168 मिला है और दीपू का मात्र 18 वोट मिला है। यही के साथे नरबहनपुर के प्रधान रंजीत यादव घोषित कीन जात हैं। सब गुड़ गोबर कइ दिहा, आवा चला। अबकी बार तो गड़बड़ाइ गया। अब ई इतना पता होइ गया है कि केहू का, जनता का या कौनो एक प्रधान का मार पीट के चुनाव ना जीता जाए। डराए धमकाए कौनो फायदा ना है। अरे डराए धमकाए के बात ही का, देखा का नतीजा होइ गए। चला, अगली बार जनता के मन जीता जाए, हाथ जोड़ा जाए, गोड़ पकड़ा जाए, हाँ, उनके मन जीता जाए, तब चुनाव जीता जाए। और का, चिरौरी के हित मिले कि डरवाए धमकाए से मिले, बतावा। चला, अब तो जौन होइ गया होइ नहीं है। भैया हरे, हाथ जोड़ के विनती है, केहू जने अगर चुनाव लड़ा तो ई ट्रिक ना अपनाया कि हाँ, डरवावे धमकावे वाला। एकदम विनम्रता से, प्यार से आदमी से कहा, अगर वह लायक होब्या तो आदमी बिल्कुल आपका वोट दे, जिताए और आगे बढ़ाए। और ना तो यह नहीं, इनके दीपू के ना हाल होए और एफआईआर, थाना पुलिस मुकदमा अलग से झेलत जाब्या। एकदम साफ सुथरा चुनाव लड़त जाया भाई, ना तो जानता जमानत जब्त हो जाए, चाहे कितनो बड़ा गुंडा भा, कितनो बड़ा माफिया भा, चुनाव में गुंडाई काम ना दे। एकदम खुली बात। बहुत बहुत धन्यवाद।